क्या भाई? अभी का का लेबू हो? हाँ? सोचत ही ने, का ले यार, सोचत ही एक सेट साड़ी ले ली, कोहबरा ओबरा भी ना। और लेकिन हमरे पसंदो ना करे आवत ने। अरे, वो सचिन बाबू के आवाला ना, चला उन्हें के लिया चलल जाए। अरे बाप रे, कक्का बड़ा खैचड़ी हवन, के जाए, हमार हिम्मत ना परत है। चला, हम तो कक्का के मनावल जाए ना। हाँ। हाँ, चला, चलल जाए, देखल जाए का होत बा। चला, देखल जाए, अगर जाए दिहन तो लिया के चलल जाए ने। हाँ, चला, चलल जाए। अरे, तो कब के आए है, अबे तक तो चटनी ना पिसन? हाँ, तो का करी, और कौनो काम ना रहता? इतना लेट लगावत है, भूख लगा कि नहीं? चल, हम फट से हम भात लेके आवत है। जैसे हमरे नाय भूख लगा बाटा है, सबके पेटे में चूहा कूदत बाटा, हैया माई उतर गए बाटी। अरे, हमरी माई एकदम हमार दिमाग खराब कर दे रहे। अरे मोरी माई, हम नरमी कलाई, सैया चटनी पिसावे दुपहरिया में, सैया चटनी पिसावे। हे छोटका हे। हाँ, हाँ। बताई ने, भगेलू बियाह पड़ गल। हाँ, सही में? हाँ, हमरे ने चूड़ी उड़ी ना मैचिंग लेवे, चल तू एक बढ़िया हमें साड़ी देवा दे तू, जो स्टेज पे चढ़ी तो कहे, हाँ, बहुत बढ़िया लगत ही। हाँ, वो बतिया ठीक है दीदी, चलित त हमहू के समनिया लई लेत, लेकिन बाऊ पता न जाए देहे कि ना। चलो, हमने मनावल जाए ना। कक्का में कक्का कहे के ने, हमें ऐसा लगा कक्का के जाता हमार परानवा भच्चा दे बाहरे निकल गए। कक्का अजीब बोले ने, चल तू ने, हम 100-200 रुपया के तुहे देती, तू उधार मतलब मत दिया, चल तू खियाए पियाए दे। तोहार भतारा कहाँ गए? अरे ऊ बकचोदवा ये चटनी पिसवावत बाटे, देखत ना हऊ, जब देखा तब ओके भूखे लगा रहत है। किसान। ए भैया तनी आवा, तार भौजी। का भौजी? बैठ भैया। ए बाबू, तनकी ने दुल्हनिया के जाए देता, तनी चल, दीवानी कचहरिया, तनी जाए चूड़ी उड़ी लेवे। कहाँ दुपहरिया में जात है? भगेलुआ बियाह पर गया पगला के। अच्छा, पगला पड़िए? हाँ, अरे बड़ी स्मार्ट मेहरारू पावत है, लेकिन तोसे मध्यम ही है। जाए देता, 100 रुपया तुम्हें दे देब संजाव के हम। ठीक, ठीक। पिए के चाहे? आय? का? बाबू कैसे मनाई? तू पीबो करत हा? नहीं। बाबू तार कहाँ है? वो वहीं सोआ है। तू परमिशन दे दाने, बाबू का करिहन? हाँ, लिया के जाना है, हम बाबू से मिल लेते हैं। का? हाँ दीदी, जो अपना सामान वामान कुल ले बाऊ काऊ कहा थे ना, नहीं बाऊ, अब बहन कह दे, तो ना पिटाई है। चला ठीक है, बड़ा कचकचाए काम कट ले। का हो, प्रेग्नेंट है या का? आम खात है या? हाँ? का भौजी लजवाई देत हऊ? लजवाई देत हऊ। ए दुल्हन, हम जाती पूछ के आवत ही ना, ओकरे बाद झोला ओला तैयार चटनिया रख के, हाँ, हाँ। चटनिया रख के जाए। चल, कक्का के हिम्मत करके ने। चला, ठीक। कक्का कहाँ है? कहाँ सुतल है? वो बाहर में बाटे, जाके पूछो। गोड़ ऊपर कइले हूँ कक्का। चल दुल्हनिया, चल। चल। चल, पिछला फट खड़ी हो जा ने। हाँ, हाँ, हाँ। आइए, आइए। ए कक्का, कक्का, ए कक्का। ए, का रे? ए कक्का, ए हम आयल ही, वीरेंद्र वो। अरे राम। ए कक्का, हाँ। तोसे एक काम रहा है। अरे, तनिका आराम का करी तोने जना एकदम। ए कक्का, हाँ। तनी से ने अपने पतोहिया के तनी जाए देता ने, जाती दीवानी कचहरी चली चूड़ी माठी आने, आ बियाहो पर गन ने पकड़ा के। रात इतवार के जाए। अतवार के? हाँ। अतवार के लड़के घरे रहने, मास्टर लिखे पढ़े के देला ना, हमें लिखा, उन्हें पढ़ाओ खोले। ए कक्का, मोर कक्का दुल्हन जाए देता ने, जाए देने कक्का, तनी सामान लेके हमें जाना, हमरे पसंद ना करे वाला। तनी तो वो पसंद कर दी है ना। तोहरे पसंद करे ना आवाला। नाहीं कक्का। दुपहरिया में हम ना जाए देबो। आय? हाँ। ए कक्का, ए मतलब दुपहरिया में निकरे ना, सब अपने घरे में चैत के समय सुत्तल हो गए। कम से कम दुपहरिया में जाम ने, ऐसे रेलवे क्रॉसिंग धइले फट दे, आ जाओ, आधा घंटा के समय दे दे कक्का। तहीं हमार पतोह बिगाड़े है एकदम, जहाँ देखा तहाँ ले कुड़ी रहा तू फर। कहना है का बिगाड़ देते, मेहरारू है, हम बिगाड़त ना है। तो मेहरारू है तो जाए दो के उ आवाज जात ना रही इधर से। कक्का, सास ससुर ना हन कक्का, तो एक बाप माने पतोहिया जाए देता। जा दा ए कक्का। हाँ। जा। मान जा। तो कुछ चाहे बताए दिया, ले ले आइब हम। हाँ, हाँ, हमने तो गमछा ले आइब। कहाँ रहने पतोहिया? हाँ बाबू। तिरंगा वाला एक ठे कपड़ा ले ले, चड्ढी सियावे। तिरंगा? हाँ। भारत के आन बान शान तू चड्ढी सियावत है? मतलब रे कलर वाला हमें पसंद है ज्यादा। तीन कलर? हाँ। तब फ्री में सिलइया होइ जाई, सिए ले, का करे खउआ? हाँ, खाली ले आवल जाई। कपड़वा ना है ना। हम ले ले काका, बहुत मिली, 100-200 मिली, ले ले आई। हाँ। जाई लिया के दुल्हनिया के तोरे? जो लिया, लेकिन टाइम चली आए। अब बोला दे इसे। बोला। हाँ। बोला दे। हाँ। कह दे झोला ले ले आई। पतोहिया रे, ए पतोह, तई आया बहिनी त। तोरे बाबू पूछ लाली, फट दे झोला लेके आ दुलहिन। हल्दी करा। ई बता, तोरे घर के बोलत ना है का तोके? हमरे घर? आगे नात ना पीछे पगहा, खाए मोटाए के भइली गधा, उहै हाल, भतार मोर परदेस, हमही है बाबू, और केहू ना, हमको तोके कुल पता है ने। पता है दीदी, पता है दीदी। कहा तुम तीन रंगवा चड्ढी सिवा के ले आए। चला दीदी, चला खा, चला, चला, अरे, पहले, पहले चला। कह दो कि जौने दुकान तिरंगा वाला मिलत रहा, वो भाग गया। हाँ। भाग गया, दुकान कह दो बंद है। हाँ, बंद है। सीधी बात। काका, ताड़ी वाड़ी ना चाहिए ना? आय, नाही रे, ताड़ी वाड़ी अब पिए रहे ताड़ी। तब बाबू हम जाए थे ना। जल्दी आओ। अरे तुरंते गए, चार कदम बढ़ाए, दू कदम में आइ गए अब हम। हाँ, जा, जा। ए काका जाई? हाँ, जा त हम लेटत है। हाँ, सुतला, ठीक है, ठीक है। जल्दी आए रे बहिनी। हाँ। अरे, हाँ। सुभाष के दुकान खुलल होइ ना, बढ़िया के सिल्क वाली साड़ी ले लिया। सिल्क वाली साड़ी पहनबो? हाँ, हम हरियर पहिरब, कैसे लगा? ना जचब यार। नाही, काहे ना, बहुत अच्छा लगी साड़ी तोहरे ऊपर। 1200 के अंदर दे दिया तब तो ले लेब, नहीं तो न लेबै। अरे तो 1500 के इतना लेबू? 1500 रुपया रही बहिन, गेहूं चाउर भराए लेब। तोहरे बात है, सऊदी कमाई आवत है, गपगपाए के बहुत बतियावत हूँ। सुनबू पहिले, का रोज रोज लेवे जाथू कपड़ा लत्ता? भतार मोर 1200 भेजले है। चला दीदी, कौनो बात ना है, तोहे कम बेसी पड़ी तो हम दे देबे ने। अरे हमार सुग्गा, चला लेट हो जाए, चला। और का लेबू? और चूड़ी उड़ी जवन लेव के चला, फट दे, टेम्पुआ ना मिली ना ऑटोया। चला। चला। अब ज्यादा हो गया, पक्का पक्का है ना? बोली है बहुत। का बाबू बोली है ना, उनके तिरंगा वाला चड्ढिया ले लिए। रानी काली अगर न ले जाए ना, बुढ़वा एकदम कचाहिन कने रहियन, घरे झगड़ा करबिन। कहत है, 200 रुपया में बतावा, का बोल जाला कि 1 मीटर खाली देहले से बुढ़वा। 1 मीटर में हो जाई? तो मना करत रहे, मत ला, मत ला, तब पैसा जियान कइ दिहू। बाबू हैं, तू समझत ना हो रानी, कब्बो ने मड़ई उड़ई छवावे खोला ने, तोरे बुढ़ऊ बड़ा मनावे खोला, ऐसे बुढ़ऊ पहिरौले राप सी करे, तो बुढ़वा तुरंते मान जइहन। चला तब ठीक। एक काम करा, चल तोरे बाबू से मिल ले, सही सलामत तुम्हें पहुंचा जाई अपने घरे में लकड़ी रखत भाई, ठीक है ना? काम में जाके बढ़िया हम ले ले। चला ठीक है, चल, चल। अबे। काहे कि जिन लिया ये, कहाँ जानी कब के गए भाई, हाँ? इतना टाइम हो गया सरवा, का बताए? हाँ, हाँ, यहाँ हंसते रहे एकदम, बना दे, कह दे से एकदम, हाँ, हाँ, हाँ। का भा बाबू, कैसे निहार ओहर नाचत है? नाचत है सार, जौन तहार माई गई है, वहाँ का को मार्केट करे आइन। माई कहाँ ग है? वह तोर मेहरारुआ। हाँ, तो ऊ ग बाटे ने। तो आए वहाँ हो। अरे मेहरारू हमार तोहार का फाटता? हमार का फाटता? हाँ। अरे ऐसे टहरावा। तो गा सामान आने ने। सामान पता नहीं कौन सामान कब से खरीदे थे, काहे कि जात है बाबू, बस 10 मिनट में आवत है। अरे आवत है, फोन लगाए रे, आवत आटे। पता नहीं का। चड्ढी कहे रहे, उहे नाई मिलत रहा, सतरंगवा चक्कर, कौन तिरंगा, सतरंगवा चड्ढी। हाँ। तो उहे नाई पावत रहे, वो फोन लगाए रहे, तो बताए दुकान तब जाके खरीदे से। अरे रा, आवा, आवा, आ जा। बात गए। चिल्लात रहे थे खाली फोकट में। ए बाबू। अरे, कहाँ डारत है रे कब से? ई देखत है, खड़ा है। कहाँ डारा मार दे? चुप रहते हैं, शांत रहे। शांत का भाई, सारे, ऐसे, अच्छा रे। कैसन भौजी लेट होई है? अब बाबू के चड्ढिया दू रंगवा मिला था, तीन ठो रंग मिलते ना रहे। खोजे खोजे ससुर 2 बज गए, तो तोहार चड्ढी पाए, अब बहिन के लेके आए, और ते पतोही के मार दिया। ई कौन रिवाज है, पतोही के ऊपर हाथ छोड़ लेके सास वाले? अगर अब हमने ना लेके आए तो कहता ना लेके आऊ है। पता नहीं यार, तो ना मिलत रहा, चली आवे चाहत रहा ना तो के? कैसे चली आए? चली आए तबो ना जिए देता। कहा थी? नवा चड्ढिया दे दिया, दुल्हनिया सिवाय दे, दुल्हनिया सपने। ए, ए, ए दुल्हन, हमें चले के तनी ना, वो काली बसवा काट दी, तनी चुलिया में लगावे लकड़िया उकड़िया, तनी हम जाते हैं ना, तू अपन काम कैला। का? अरे हमरी माई, अरे हम तो लकड़िया उठावे रहा। का बाबू, तू रात कहीं ना पावत रहा, खाली इधर उधर नाचत रहे। हम चलत है। नाचत रहे, नौकर लगाई गई हो का यहाँ? जाके अपन उठाओ। जो। जा, जो। भाई, सामानिया रख दी। जाके कुल लकड़ी बीन के वसलत है। एक कौड़ है कि ना चाहे? जाते बा हम खेले। अरे! अरे सार खेले जाता तू लड़किया बा है? हैं? कुल के देखे ही? जा रे जा, कुल इन्हन उठा लिया जितना। कुल लेते आओ वहां से। जा। अरे। चला। हे रे, कक्का का बोझवा बहुत ज्यादा है। अरे हाँ, ई देखा कितना बड़ा। यहाँ, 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 यहाँ। एक काम कर, एकरे में से ने चार पाँच ठे घींच के अपने मिले ली। उ ते पिछड़ गइल है हुआ। हाँ। इतना एकता न बनाए, बड़े घात से रहा। पहिले कितनी दुश्मनी रहा, तनी से पतो अगर थोड़ी ने चली जान काट दी। चला। चल, उठा। निकाला जाए। रुका लो, रुका लो, रुका लो। आराम, आराम निकाला। वो पीछे में रह गइल, जानते रोगहिन के नहीं चले ले धीरे धीरे। ना टीवी हम करे बाटे, पता। आराम, आराम से। मिलाओ रे, मिलाओ, उ ना रहा होगा, ना हो। कहो दीदी। बिलार, बिलार घुसल है, बिल्ले! हट! कहाँ बा बिलरिया? यही में लगत है, तोर बोझवा गिर गयल। कैसे गिर गयल? हम देखत हई, तू हमार बोझा में से निकालत हऊ। अरे दा दुलहिन, हम तोहर बोझा काहे अपरंपार देखत हई, लुग्गा खोट के गइली, हवा तो पेड़ पालो काट लियलू, सुखाए ला, तबले तोहर कहाँ से ले लेबे हम? अरे पागल देखत हई। काट काट बतावा, हमरे बाऊ रखे रहन, हम पूरा अपने हाथे गाजे, अब मजे के लकड़ी हमार कम होई गए। अरे अम्मा, बिलाई घुसल लाल हो। तू का करत रहलू यहाँ आइके? अरे वो बिलैया मारते तब तक गिर गेल। ए बहिनी सुना, हमने दू दू मिला बिनले है, ठीक है लकड़ी, तोसे ज्यादा लकड़िया रहा, लेकिन हमरे घरे खवइवा ज्यादा है, तोरे घरे कम है, तो लकड़िया पहिले खपि गई, समझलू? खप ना गइल, जानू, हम ही रखत हई, देखत हई, खप गइल, आ तोहार लकड़ी बद दे बाटे, हमार लकड़ी यद दे। अबहिन गइल बजारी, कैसे चिपिर चिपिर बतिया, अब कैसे बतियावत हुए? का बतिया? झगड़ा जर खोजत हैं। झगड़ा जर हम नाहीं, झगड़ा जर तोहन लगन खोजत। चुप रहा, हम बतियावत सुनत हई, देखत हई, हमार लकड़ी में से निकालू लकड़ी। कहाँ तोहार लकड़ी निकाले, बड़ा तोहार मान सम्मान कैले गए, ठीक है? दुलहिन कम बोलल करा, जितना बोला का उतना चल जाल करे। हाँ, तो हम कमाई बोलत हई, तोहई ढेर चोकरत हऊ, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। चोकरत ही ना, अच्छे के लिए चोकरत, तोहार का करे चोराई में रानी? भगवती फूटा तोरे लकड़ी में। तोरे लकड़ी में आग लग जाए। तोरे लकड़िया में आग लग जाए। तोहरे जर जाए। तोहर ना जर जाए, आग लगा तो बर जाए। ए भैया सुना, अच्छा बतावा, ई का फिर लकड़ी चोरल? बात है जिनका रहे, उनसे बड़ी कैसे? इतना बड़ा रहने हम ना जानत रहे। तू सुबह गाँव बजारे आए बा, तुरंते झगड़ा के ले। माई बन गन। अच्छा भैया, ते सही सही बता, हमरे इतना चिलबिल भइला, हम तोके कटवौली ने कि बच्ची ते काट ले जो, तब तक हम ना चोरा, आज हमें चोरी लगा दे लकड़ी के। चोरी लगा दे। अच्छा, ये बतावा, इतना कुल लकड़ी हम बाऊ काट ले रहे हैं ना, इतना कुल लकड़ी हम अपने हाथे ला ला, थरिया थरिया गाज गाज रखे। अरे बांध के रखे रे, कैसे छूट गई कुल? या है नहीं मारा। बिलार, बिलार है लला, बिलार भाई, लाल बिलार है। बिलार है, बिलरिया के प्यार करत रहू, काहे यहाँ खड़ी होई? कदा अपने मेरी कम बोले, ठीक है? अरे जो चोराए हो, देखे हो, वो तो कहते कहाँ है? कहाँ है लकड़ी? हमने खुदे झउआ भर गाजल है, बतियावत है यार। झउआ भर गाजल है तो वही लेके रहा। आखिर कहे होए तब कहत ने, चोराए बोझवा अपने मने गिर गया। अच्छा बता, हमें चोरावे के रहत, इनके कही कि आवा दुलहिन, तोहू लकड़िया अपन उठाए ला। हाँ, वो सोचा। तबले हम ना आए, तबले चोराई लीन, हैं? मौका पाइन देखिन, चोराई लीन। वो बोलत ने। ए भैया, कहाँ चोरौली हो? देखे हो तबे बोलत ने। अरे ऐसे देखे हो? हाँ, तब वैसे मन गला फाड़ दीन, गला फाड़ दीन, ऐसे ही चोकरनी। के? तो चोरी करे हैं, ऊपर से सीना जोरी बतियावत ही। देखलू है? देखली ना। देखे हो तबे बोलत ना, देखे से तबे बोलत ना वो। कुछ ना देखू, समझे? अच्छा, बिलाई ने मारे लागत, मने भलाई करे। लकड़िया में आवता, लकड़िया में आवता। बड़ा धनिका है ने, सुन ले, तोहर मेहरारू खुद वहाँ जाके चोरी करत है। ए, देखा, लुग्गा में उठाए के ब्लाउज चोरावत रहा है, चोट्टिनिया कोढ़िया। हाँ, अब देखा, बाजारे में चूड़ी चोरावत है। हाँ, चूड़ी। बड़ा कितना चोरी है। का चूड़ी, का चूड़ी चोरौले? अपने लिपस्टिक चोराते हैं तब ना। ऐसा रखत रहा। हाँ, तो ना चोराई थी। हम देखली। चोट्टिन वाला काम बताओ, बतियावे हमरा के। अरे चला जा, अपन काम करा। जा, जा, अच्छा, तू चुप रह। तू चुप रह। काहे चुप रह रे? काहे चुप रहा है? का लड़त है? हाँ? काहे चुप रहा है? काहे चुप रहा है? ए बाबू! बाबू! ए बाबू! हाँ, आइए ना। मेहर बस है, मेहर मेहरारू, मेहरारू, अब हाथ ना उठावत है, जानू। ए लकड़ा। अरे बाबा! अरे! कैसन रहा तोर? मेहरारू जान ए बाबू! उठावत है। ए देखा, बाजा थी ना से। तनका शर्म ना आवत है। करा तोने हम लकड़ी रे, कैसन उद्द फाने आई? बाबू, हमें चोरी लगावत हिन, इतना चिलबिल है। चोराए होए, देखे से तई कहत ने। बाबू, इतना चिलबिल रहा, तू एक आखिर का दुल्हनिया हमरे असारे के समय पानी बरसत है, दुल्हनिया हमरे एको लकड़ी ना हम दे देले, आज हमें लकड़ी चोरी तोर पतो लगाए देले से। काहे चोरी लगावत है रे? कहो बाबू, ये बतावा, हम झूठा अन्नस में थोड़ा ना चोरी लगाए। अरे, एकर आदत है, जब हम घरे में ना, तब हमसे कटवा दे चोरी से उनकर वाला। चिलबिल बोले लगला मेहरी और के? बोलब ना। मेहर बस्सा है ना? हाँ, तो हम अपने मेहर बसुआ है ना। तोहर ना हम का ढेर बोलत हऊ? अरे, तो हमार ऐसा ना करते। नहीं, ना करते। ना करते। ये बताओ तो ना भाई, बजारे गया है, अब वही गाय के लकड़ी रख, कैसन यहाँ महाभारत फाने? चुप रहो बाबू। अरे काम, जब तक काम ना तब तक पूछियो, वैसे ना पूछियो, अब पतोही और से पचगिरी कंचोदा की नहीं, अपने पतोही मना कर। चला जा, यहाँ से निकरा। काहे निकरी? काहे ना निकर? हाँ, तोरे बाप का निकर? ए! बताइए। ए! बाप के ऊपर मत जाते। हाँ। बाप को करे आओ और तोर के करे। के? हाय, जब तक केहू के दरवाजे आवे न, मार ओए, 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 ओए करत रही। हाँ। जैसे खटरा मर गई तोहार काज होप के मारी ना हुआ है। हाँ। ये काम रहता भाई, ये तो भाई, भैया ला, चला भैया इनके तैयार कर। ज्यादा मत बोला। काहे ना बोली? हाँ, बहुत ज्यादा बोलत है यार। हाँ। अच्छा, ए, हमने बोला था ही। हाँ, एक काम कर, जा। कहाँ जाई? जा, जा। कहाँ जाई बाबू? कहाँ जाई? शर्म ना आया तो तनका का बाबू? ढकेलत हैं। देखा का खोदत है, ऐसा ही से ना रह जाता। बाबू, ऊपर आए, ऊपर आए, चढ़ जा बाबू हो। हाँ, चढ़ जा। चढ़ जा। हमने पागल है का यहाँ? हाँ, पागल है हो मैं। ज्यादा बंदा ढकेला। पतोहियो और से झगड़ा मत कर बेटा। ना तो का, हाँ, तो का करबे? का करी? हाँ। बताई का करी? बजबे का ते? सटबा हमसे? आपका साथ में फोन लगा, अब हम फरिया जा। चुप, सटबा हमें? आवा सटबा हमसे? सटबा? देख, हम मेहरारू के ना बोली। मेहरारू के ना बोली इतना तो अब, हाँ। आवा? हाँ। आवा बताई। फरिया बता। हाँ, फरियाई। आ, ले, ले। रुक जा रे। फरिया बता रे। ए बाबू, छोड़ो, ए बाबू। ए बाबू। छोड़ रे सरवा। छोड़ो, ए बाबू। छोड़, मार ले बाजे के। मार दे रे भैया। आ, मार, मार। पकड़। ए बाबू, ए, छोड़ो, ए। पकड़। छोड़ो, ए बाबू। हट रे। हट। कहाँ गए रे? अरे! आओ, आओ, छोटकी। हाँ, आ, आ। का करवैया लगल है? तै का करवैया लगल? तू का करवैया लगल है? तै का करवैया? आय? हैं? आय? तू का करवैया? तै का करवैया? आय? मना कर ले अपने बाप के। का मना कर ले? तू मना हो जा। कैसे तै हमर लकड़ी में चुरायत? कहाँ चोरा? मुहवा का सटवले आवत है? अरे बाबू, चोट्टिन हाव। अच्छा। हाँ, चोट्टिन धावा क्या? चोरे से भरे खानदान तोहार, बड़ा लजा हाँ, ना। चोरी चोरी पेट कटवा दो तो नहीं। जाओ जी। और कुछ ना करा पड़ा ली ना। ना बात है, तेकर का मतलब? अबे पटक ली ना बैंक से, अबे पटक के मारे तब ना समझ में आपका। बाबू ना कैसे चुप रहा? फेंकबो क्या चुप रहा? हाँ, तू चुप रहा। काहे के हम चुप रहा? हाँ, चुप रहा। काहे चुप रहे रे? चुप हो जा। तू मार कर। अरे बोल, हम चुप रहे। हैं? तोने हमारे पतोह कमजोर पाई के मारत था, तोने पहलवान भाई हो। हाँ, हाँ, बाज ले हमसे। अब बाज ले हमसे। बाज ले। बाजा। जा, हाँ। बाबू, मेरे मुँह ना लगी, जा। मेरे मुँह ना लगा, बाबू। ऐसे ही कहा था। देखा जैसे कटा कुत्ती। हाँ। अपन एक तरह पता नहीं छिटा जब ज्यादा अथवा देखाई, बता देती हम। हाँ। छेड़ दे ना, छिट, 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 छिट। अरे, छिट। अरे बाबू। नहीं, नहीं। छोड़ कर हमरे इनके फट जाता। अरे, खड़ा रह। पकड़ा सार हमार। हमें छोड़ दा, छोड़ दा, और फरिया ले। फरिया ले, फरिया ले। फरिया ले। आय! फरिया ले। मर बड़ा मटकी। मर बता हमा। फरिया भाई। कहाँ गए रे भैया? हे उधर गए। का रोवत है? गौवा भर जनवइबा का? काट लेत रे हमार। कहाँ? वो तो कटही हवाई करी। अब लगा सुई लगवावे पड़ी का? अब या भैंसिया, या मोर झलसे के नौरियावा रे। अब बजला कहाँ गए? लगा पहले जन्म कुकुर रही। हाँ, तो मार के फेंकू देबे। आवा तो बताइला तो है। आवा, आवा, काहे गोलियाई जाओ घर में, आवा। चला बाबू, चला। चल, सुई लगा दे। कुकुरिया। चल, सुई लगा दे, चला। आवा। ए, चला बाबू, जा, जा, जौन भाई तौन। अब ये लाड़ो बताई बन।